बाबू मोना दक्षिण बा। हमें देखात नाई बा। कहाँ चश्मा गिर गया बा ना? ना देखात बा। वहाँ चश्मा लगा देखा बा। अब देखात है? अरे हमारे बा। चुप रहा। तू का रोवा तू? तोहर आँख पिराए लागे, मुँह पिराए लागे। बाबू कहाँ मोना बा? बाबू मोना, अच्छा, देखात ना है तोहरे, रुकी रहा। नहीं, अरे। इधर ही है, इधर ही मोना का ना। अब देखात है? हाँ, बाबू। अब यही नाते ना चश्मो लगावत है, चुप मारा बाबू, झूठे रोवत हो। अब का मतलब निकरे रोया? बाबू, हम घर कह रहे हैं, सोने का बनवावे, कंगन बनवावे के माँ बाबू। अरे सुन, अरे बाबू मर गए, सोने का हार बनवावे कह रहे हैं। हाँ। चुप रहा, चुप रहा, बाबू तो गए न, अब रोए बाबू वही ने। अरे माँ। सोने का हार चाहे तो हाँ, ये भी रोवत हो। अरे बाबू, हमके अब के बनवाए, सोने करवा कंगन। तो रोवा जी, कहत तही आँख पिराई लागे देखा। तोहरे रतौनी वैसे होत देखा तो चश्मा बनवाए है, देखावे न करे बात है। अरे बाबू। रोवा जिन, रोवा जिन। बाबू। चुप मारे रहो। चुप रहो, चुप रहो, चुप रहो, अरे चुप रहो, चुप रहो। मोरे बाबू, तू चुप रहो, चुप रहो, चुप रहो, चुप रहो, चुप रहो, चुप रहो। चुप बहिनी, चुप हो जा तू। चुप रहो, चुप रहो, चुप रहो। ए बहिनी, चुप हो जा। खैर, तक कंगन बनवाई, हार बनवाई, तब से मारू कर खाए तो का करबू बहिनी, जेकर समय आवत है, ओके भगवानो लेके आ जाते। ये हम समझावत ही, समझता ही ना है। अरे चुप हो जा। भाई। चुप हो जा, चुप हो जा। चुप रह। हमारा बाबू तू कहाँ चली गए? चुप हो जा बहिनी, चुप हो जा। मोरे बाबू। तो बाबू रोए से आ जाएंगी। चुप रह, चुप रह, हम चुप रह। अपन चप्पलवा कहाँ निकाली? हमरे कपड़वा पे निकाल दो, चप्पलवा जगह पर ही निकाल दो, देखा तो चप्पलवा उधरिया निकाल दो हमार ना। बाबू चला गए तो चप्पलवा के परी बा। चुप रह, अरे चुप रह। मोरे चुप हो जा, बाबू। बहिनी, चुप चुप रह, चुप रह, रोवा जी। अरे मोरे बाबू, तू काई चुप रहा, चुप रहा, क्यों गाँव देश का चश्मवा काहे लगाए हो तू? बहिनी, बाबू मर गए, हमरे फरियाद है। अरे हाँ, बाबू मर गए, जब से इनके देखात ना है, एक ना तो चश्मा लगाए हैं। अरे बहिनी, चुप हो जा, जिन चुप रहा, चुप रहा। जिन चुप रहा, चुप रहा। चुप हो जा। चुप रहा। अरे हमार बाबू। बीमार उमार रहन तोहार बाबू? हमार बाबू बीमार ना रहन, पता नहीं इनके का सोवक सोवा रह गए। अरे मोर बहिनी, जिन इनके ठंडी मार दे, ऐसे ही ना ते सोवे रह गए। अरे भैया, ओढ़ाई ओढ़ाई रखे चाहे तो है सब इनके। 10 ठी गद्दा ओढ़ाई, रजाई ओढ़ाई, कथरा ओढ़ाई, तब वो हमार बाबू मारी गए। लूक लग गवा रहा गर्मिया में, टिबिया गए रहन बाबू, यही नाते बहुत कमजोर हो गए रहन। यही नाते हमार बाबू कहाँ चला तो के कंगन बनवाओ, हार बनवाओ, तब तक मर गए। अब मैं के बनवाए? अरे बहिनी, बाबू मर गए, अब का लेबू कंगनवा हरवा तू झूठाई? अरे बाबू, अच्छा, तू जी जा, मैं कंगनवा हरवा देख, तू फिर मरी जाए, बाबू। ए बहिनी, अरे, ऐसे थोड़ी होत है। अच्छा, हमें आज का ही बताओ, आज के बीड़िया ये धराई रहे तू। बहिनी, तुम्हार बाबू मर गए, तू आए, तू बीड़ी पिए आई है। आई हो कि बीड़ी पिए, बाबू के यहाँ बर्थडे पार्टी मनावे आई हो, बाबू माँ मर गए हैं। अरे भैया, हम बिना पिए रही ना आ जाए। हाँ, तब जी ना आए हो, तू बीड़ी उड़ी पिए हो तू घरे, तो अरे हमार पकड़े बा। केहू रहा ना तो हमारे भी दिन हम का करी? हम और ले रहे मार चुक गवा। अच्छा, खैनिया हो तो खैनिया ना देता खाए तो। नहीं कह तो चले जाए हमारे घर, माँ बाबू मर गए, नहीं खैनी खाए परी भाई। का बताई ना, समझ, तू तो समझदार हो, तू चुप मारे रहा। जानत बनी आजकल के बिना केहू खाए ना रह जाते। अच्छा, चुप हो ना, ता बुढ़वा पिराए लागे, चुप हो, चुप हो जा, हे। हमार बाबू चला गए। अरे जा, इटा बाबू मर गए तो का भवा? तुम्हें हरवा चाहे ना। हमके करन हार कंगन, बाबू तू जी उठ जा, जी जा तू फिर मर जा, अरे हमार बाबू मर गए। भगवान के लगे चला गए। हमार बाबू को गाय दे, कह दे, मैं बनवा दे, फिर मर जाई। नहीं, ऐसे ना हो ना, बाबू मर गए तो मर गए, समझू? हमके के बनवाए? बाबू भाई हैं, चच्चा हैं ना, बनवाए देंगे। समझू, रोवा जिन। जिन रोवा बहिनी, जिन रोवा। जिन रोवा। ये पिराए लागे तोहार, देखत है। जिन रोवा, मुड़वा तोप ले, ढाक। हमें लागत हमार बाबू मरन मारे अखियो लाइक। अरे, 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 चुप रहा, चुप रहा, देखा, खोखी आ गई तोहरे ना। अरे हमार बाबू। चुप रहा, चुप रहा, रोवा जिन, तोहार चश्मा निकला यार, चुप रहा, चुप रहा। अरे हमार बाबू, चुप, तू चुप, काहे के छोड़ के गए? चुप रहा, चुप रहा। देखा, बूढ़ पिराए लगल। चुप रहा, चुप रहा, चुप रहा। अरे मोरे बाबू, तू तू रोवत रोवत जीव दे देबू तबो नहीं बाबू। हमार कंगनवा दे दे। तोहार कंगनवा ही कंगनवा लगी है, बाबू मर गए, तोहार कंगना ही कंगन लगी बा। हे नहीं बाबू, कहाँ से बाबू तू खटिया पर से उठा जिन का, का तोहार 10-12 कमरा ओढ़ा रही, तू सोवा रहा का मंगल मार हमें लागत ना 10-12 कमरा ओढ़ाए, तू दबाई गेन बाबू, मर गेन एक नाते। प्लीज बाबू मर गए। तब हाँ, चुप मरन रहा। तार बाबू ने हे बाबू, तू कह रहा हम तो कुछ ना आए, तुम्हार कंगनवा बनवा के तब तो तुम मर जाते। नहीं, चुप रहा, मत रो। हमारे बाप। चुप रहा, चुप रहा, चुप रहा। चुप हो जा, चुप हो जा, चुप हो जा। बाबू माँ मर गए। कैसे हो? रतिया के सोवत सोवते ही रह गए भैया। यार, ता बाबू बहुत बढ़िया आदमी रहने यार। हाँ बाबू, हमार बहुत बढ़िया रहन, पूरा गाँव वाले कहत हैं तोहार बाबू बहुत अच्छा इंसान है, बहुत बढ़िया रहन। बीमार उमार रहन का? नहीं भैया, बीमार ना रहन, कोहिरवा मार देहे बाबू, हमरे बहुत ठंडी रही। कहत रहे तो हमार 5000 रुपया मांग के लेके रहन था बाबू। 5000 रुपया आ रहे लेके? हाँ। तो लाई ले, बाबू छतिया चढ़ के लाई ले, बैठ जा। कैसे ले? अब 5000 रुपया भुला गया। अरे तो भूले वाला बात होई भैया। तो बाबू ले रहे हैं, पता ना, तू झूठा ही बोला या, बाबू हमार पैसा वैसा ना ले रहे थे। अरे भैया। तो बाबू मर गए, तो पैसा तोहरे लगी बा, बाबू यहाँ हमार मर गए। का करी? चुप रहा, पैसा नहीं आए ना। बाबू ले होई त पैसा जैसे मैं करन कंगनवा बनवावे के। तो यही लागे कहीं बाबू मर गए, कहीं से पैसा वैसा ना ले रहे ना, देख परे ना, हम इनके देख परे, समझू? का? कहीं से पैसा वैसा केहू के ना ले रहे बाबू, मर गए तो पैसा खत्म हो गई, ना तो हम देख परे। कह दे। हमार बाबू मर गए, हमार बाबू केहू पैसा वैसा ना लेन, केहू उधार बारी ना करते, हमार बाबू बहुत अच्छा आदमी है। अरे बहिनी, अपने बाबू जब मरा थे। हाँ? लेन उधार तबे तो आई है। हमार बाबू ना उधार के, हमार बाबू केहू उधार ना है, इन केवल 10 कमरा ओढ़ाए दे, तो वही बस कर। अरे बहिनी, तोहर बाबू मरत रहे, अपने बाबू से पूछ ले तू, बाबू उधार उधार तो ना ले आके। अब तोहरा उधार होई गया भाई कहीं। औ का ने तो भाई हम आप सुने रहे। अरे बहिनी, हमार बाबू। हम आवत रहे 3-4 दिन पहले, हमके ठंडी बाबे न जाबे। हाँ, ले ले बाबू, चढ़ चढ़ ले ले जा तू। ले ले जा मेरे बाबू जी, आ ले जा, ले ले जा, ई बात हमार कंगनवा बन जाए। हम केहू पैसा वैसा ना देब, हम ना ले हुए है। तू सब भैया कैसे बा, बाबू हमरे ना ले रहे हैं। 5000 रुपया मांगन दे दे हैं। जाना। तो नहीं पता रहा, हम पैसा ना दे होई तब हम जाना ही नहीं। अच्छा, तोहार कितना रहा? हमार पूरा 10,000 रहा। तोहार 10,000 रहा। अरे भैया, बुआऊ गए ना, हमारे ऊपर कर्जा औलाद के गए। कर्जा उर्जा ना आएगा। हम कैसे मारी बुआऊ गए, कर्जा लाद देन, अब का करबा तू बतावा। कितना कर्जा बाबू से पूछावे कर पैसा दे हैं। हाँ, हमरे बाबू से पूछावा पैसा दे है तू। बाबू कहाँ एक्सपायर हो गया, ना पूछाए दिया जा। रोवा मत। कहाँ पैसा देवाए थे? पैसा, पैसा ना देवाए, तेरा ही पढ़ाई कहूँ से का बीघा बेच के ले जाए। तोने का डिजाइन करे है? मर गया है। अरे चा देखा, मर गए बाबू हमार। और ये सब पैसा बिदुआई हैं। का बच्चे हैं, का तू सब फाने है, बूढ़ पुरनिया रहन, लेहे रहन, खाए पिए रहन, त छोड़ द, मर गया है उनके साथे। उनका चला अंतिम संस्कार करी जाए कि तू सब यार। 5000 रुपया ले रहन, तू 5000 रुपया के दे? और जौन हमार 10,000 लेन, उ के दे? हमरे घरे काम पड़ा बा है। मरते हमरे बाबू तक आता ही सब चलाया है। बाबू मरा देरी जब तक जियत रहे, तब तक ना ही आवत गए। जिए तबे पावत का होता है। जब तक जियत रहन, तब ही आग तगादा कइ ले हो, तब मर गया है, तब तुहू सब आए के ही में। अरे चला लेके पहले इनकर क्रियाक्रम करा, तब तुहरो सबके देखा जाए। कहो चा। देबै तब हम पहले छोड़ब। कहो चा, इधर बाबू हमार मरा है, इनका सब एक पैसे ही पैसा लगा बा। कैसन मनई है नेन सब। का भाई, तुहू सब का फाने है बे? जेकरे ठिया मरासन होत भैया, रोवन पीटन यहाँ परब, तो सब तगादा लगा बा है। अरे बा, 10,000 हमार रुपया दे दे ना। कहा था बाबू कि हमारा छतिया पे चढ़ के दुनो जने लाई ले ना। वो छतिया पे चढ़ के लाई ले। हाँ, लाई ले चढ़ के। हाँ। उही सम्मत हमारे जब कहे। चचा, नहीं सब समझाउबा बे, कहा था, तेरही बरही होए। समझा करा कुछ। अब तेरही ओरही अरे बाबू, पहले सुन। कहले कि हम 5000 रुपया दे, तो भाई जाए दे। अरे बच्ची, एने कहाँ कमात हन कि जा कहाँ तोके सब देही? ए, हरदम पीता ही रहत हन, कहाँ से हम ले आके देबै, बतावत जा। और जौन कंगनवा बिदा चल रहा, तब कहाँ से पउतू कंगनवा? अबे सोचत कंगनवा है। हमार बाबू बनवावतन, तब रोवत है ना, हमार बाबू जी जाए, हमके कंगनवा बनवा जिन रो बच्ची, जिन रो, जिन रो। मत रो। देखा बाबू, हमार 10,000 रुपया ले, हमार 10,000 रुपया ऐसा कबूल कर ले, दे के तब हम जाए। तब जाए। हम तीन चार चक्कर आ चुके हैं करे घर, कहाँ के हमार बेटवा पतोह दे। हमार बाबू जी तो काहे ना आया हुआ तब। काहे नहीं आया तब? तब नैहरे भाग गए, अपने बाबू से पूछे हो तू? 2-4 हजार रुपया दे, कोई दे दे, हमरे बाबू के तेरही बरही हो जाए, कहाँ तेरही जानत छे? अबे सोचत है, एक आध बीघा बेच ओच उठाए, बाबू तेरही ओरही हो जाए। कहाँ से कैसे करब, जानत है कि ये बाटी ना, जब से बाबू मरन, इनके देखाते ही ना, बेनहो के दवाई सवाई करावे के परे, देखत है चुठाई खेतवा। हाँ, हाँ, बच्ची। जाना कैसे होए? हाँ। चल, हम बेचवा दे बच्ची। ऐसन करा, तू सब खेत 1 बीघा बेचते हैं, तो इनकर क्रियाकर्म हो जाता है, तेरही बीत जाए, तब तू सब आवे जा, अपन पैसा ले ले जा, दे जा। ठीक बा? कहा था अच्छा। हाँ। दारू वारू ले आ। अरे बच्ची। बाबू मरा, तोरे समझ में ना आया, दारू पीबे। तू खेत कियारी कुल बेचवाई ना होते ना, बुढ़ऊ कुछ छोड़ के ना आई गन। जिन रो बच्ची, जिन रो। जवन बा। तू जिन रो, अब छोड़ा, चाचा समझा। कराई दे, अब जाए, जब जवन होई गया, होई गया। अब इनका क्रियाकर्म करे, जब इतना सवेरे से मरा हन, यहाँ 12 बज गया बा, तुम्हारे सब समय ना आया होता। देखा बाबू के नात ना आए हैं। बाबू के नात ना आए हैं। हाँ, तो तू इनके सब नाते होते ना, कितना गादा कह के रोके हैं, चचा जाना चला, चला, लेके चल, चला, लाइक बाबू ना, माछी लागे, लागे। चला लइके नी ना। पकड़ भैया, आज के उ नहवावा धोवावा ना। हाँ, चला लइके, चला उठबू। अरे मारे बाबू। उठा, चला। पकड़ बच्ची, पकड़। चला रोवा दे। अरे मारे बाबू। हाँ, चला, चला। छोड़ के।